नाक लिहाज न होत ना, तो यह घर में एक दिन ना टिकित, एक दिन ना रहित। इनके सबके जानवरन के साथे मारे हाँ जीवन नरक के यहाँ। ई बनाए के दे, ऊ बनाए के दे, ई कई के दे, ऊ कई के दे, केहू के नाक के मुँह सोझे नाय रहत है। चाहे जीव निकार के दे दे, तोहार सबके कुछ नाय होए वाला है। जाबे न करब, देखी थी का भूजत भर्रत खात है। एक आध दिन कलहरा रहिए तब सही रहिए, अब यहीं बैठी रहबे। टहल के जूना, हियाँ का होत है? आखिर तुमका समस्या का है हमरे घर वालेन से? का प्रॉब्लम है? हमका कउनो समस्या न होए, ई तोहरे घरे वालन के लिए सबसे बड़ी समस्या होए का चाही, समझा? हमें कवन समस्या नाय न तोहरे घर वालन से। तनी ई पूछ ल्या, हम ना अपने मर्जी से नहाए सकी, ना अपने मर्जी से खा सकी, ना अपने मर्जी से उठ सकी, ना बैठ सकी, ना सोए सकी, ना अपने मर्जी से कुछ बनाए सकी। तो बतावा, हमें समस्या न होए, तुहका होए? आखिर तू हमसे काव चाहत हू? हमरे ना समझ में आवत है। तोका खाए के मिले, पहिरे के मिले, रहे के मिले, और तोका काव चाहिए? अब तू कुछ करो ना चाहत हू, ई तो गलत बात है। एक मर्द जवन औरत से चाहत है ना, वह एक औरतो एक मर्द से चाहत है। तुम्हें अच्छे से पता होए का चाही। जैसे एक मर्द चाहत है कि ओकरे ऊपर कहू रोक टोक न लगावे वाला रहे, तो एक औरतो चाहत है कि वहू के ऊपर केहू रोक टोक लगावे वाला ना रहे। अगर एक आदमी ई चाहत है कि ऊ आजाद रहे, तो एक औरतो चाहत है कि आजाद ना रहे तो ना सही, लेकिन थोड़ा बहुत सांस तो अपनी मर्जी से ले ले। एक आदमी चाहत है बना बनावा खटिया पा हमें आए के आराम से नीक नीक मिले, तो एक औरत ई ना चाहत कि बना बनावा मिले, आखिर ऊ बनाइन के खाए ले, लेकिन केहू ओमा कमी तो ना काढ़े। दिन रात तोहरे घर में कमी काढ़े के अलावा बताए दा का बा? कुछ भी बनाए के दे, केहू के मन का भावत है? हम कहते अगर हम आपन जियरो निकार के धई दे, तब्बो तोहरे मन के नाय बने वाला है कुल घर के। दिन भर में 75 रेसिपी भेजी थी तुहका हम, हैं? लेकिन ई नाय ना कि ओहमा से कुछ नीक नेवर देख के बनाए दा। जवन मन मा आवत वह घोंट के धई देतू, तब लोग बोलत है, तुहका बुरा लागत है। आखिर हमका नकलै टीप के कुल करे का, कुछ हमें अपने दिमाग से करे के चाही, ना करे के चाही? जवन तोहरे रेसिपी वाले दिखाई दे, वह हम बनाई, तो आखिर वैसे से समनवो तो लाए के दे के चाही। हाँ, तो जब तुहें अपने मर्जी से अच्छा ना करे आवत, तो केहू के विधि देख के वही से सीख के बनाए दा, का दिक्कत या? करे के तो मेहनतिया उतनी न पड़त है, तो वही के हिसाब से कह द्या, या घर मा केहू से पूछ ल्या। जब तोहरे बनावा, तोहरे मन वाला सबके नाय भावत, तो कुछ तो केहू के मन के कह द्या। हम अब कुछ ना कह पाउब, जवन करब अपने मर्जी से करब, ना करब तो कुछ ना करब, जा कह ले जा। का होइगा, केहू कुछ कहिसी? मान ले यह केहू कहे होए कि नीक नाय बना है, तो इतनी बड़ी बात थोड़ा होइगा कि कुछ करबे न करब, घर मा जाबे न करब, मतलबे न राखब, ई कौन बात है? ई पूछा करा कि के तुहका काव नाय कहिसी। दिन भर कमी काढ़त काढ़त तोहरे घर वाले थकते नाय, और ऊपर से कहे जइहें कि कहे तो नाय चाही, ई चीजिया ऐसे न है, खराब यह है। काव कही, कहे नाय चाही, कमी नाय काढ़े चाही, लेकिन कमी वो काढ़त है। ई कौन स्टेटमेंट है? कहे के ना चाहिए, कहे उ कहे, का मतलब बनत है के? हैं? ई संदेह अलंकार काहे पैदा कीन जात है हर घड़ी? हमरे अब नाई समझ में आवत है। दिन भर केहू न केहू कुछ न कुछ कहते रहिए करे का। आखिर हम जब सब कमवा खराबे करी तो हमसे कमवा काहे करवावा जात है? चला हर बात छोड़ा हटावा, हम तुहें तो कुछ ना कहे ही ना, चला घरे। और सबसे हम समझाए देबे कि तुका फालतू केहू कुछ बोले ना, जौन तू कह पाऊ तौन किहू, जौन ना है ओका पूछ के कैलू, नहीं सबके मन के कह दू, ना बनावे आवत होए कहिए ई चीज बनाए दे तो ओका तू ही कह दू कि ठीक है, लाओ तू ही बताए दे, तोहरे मन के बनाए दी। केतनी घड़ी के हमरे लगे खड़ा होए के हमका सिखावत रहे। काल सिर्फ सब्जी धरे का भुलाए गए ढाँक के, सब्जी खुली रही, घरे के हर इंसान उ सब्जी देखिस, लेकिन केहू ढाँकिस नाय। सबेरे हमसे कहा गा कि रतिया की सब्जिया खुली रही, तो हम कहन काहे कही, अब फिर रिसिया जइहें, एह लिए पूरी रात खुलिन रही। आखिरकार ई सबेरे बतावे के लिए रात भर सब्जी खुली रही, केहू ढाँकी ना सकत रहा। एक एक टहल हमरे नाम पर पड़ी रहत है। ब्याहे के पहिले तो ई रहा कि कौनो हम सब उ होई, कसाई होई, हम सब ना दया धर्म खाबे, चलबे घरे लइके तो मिल बाँट के सब काम कइ लेब। हियाँ आइके तो उल्टा होइ गया, आपस में तो सब जने मिलि गए और काम हमरे नाम पर बाँटि देहे। एक बात सुना, तमाशा बनावे के जरूरत ना, घरे चला, छोड़ा ई सब झंझटबाजी। कम सुना करा, ज्यादा सुनबो करत हू तब्बो नुकसानदायक है। हर केहू के हर बात का दिमाग में ना लेवा करा, नाहीं खुद बीमार होइ जाबू, इतना कुढ़बू तो। आखिर हम यही बतिया से तो दुखी ही कि हमहिन का पूरा घरा काहे का बोलत है। बिना हमरे तोहरे घर के काम नाय होत है, बिना हमरे केहे कुछ होए के नाय ना, बिना हमरे गए काम शुरू नाय होके। जब सब कुछ हमरे ऊपर निर्भर है, तो तू कुल घर हमहिन अकेल का काहे का निशाना बनाए हा? हम नाय समझित, पूरे घर मा हमहिन अकेल गलत ही, पूरा घर सब अच्छे टहलिया करत है। आखिर और सबके गलती पर कैसे पानी फेर दीन जात हो, कैसे हमार उजागर कीन जात है, हमहू के एक जानकारी चाही। हम गलत कहत ही, हैं? का हमारी चिंता तो तुहें धरे है कि कुढ़बू, ज्यादा गुस्सा करबू तो बीमार रहे लगबू, ब्लड प्रेशर के मरीज हो जाबू। आखिर हमका बीमार रहे के लिए मजबूर काहे कीन जाता? उन मजबूरिया तू काहे के ना दूर करता? हम ई कहेन तोहसे शुरुए में कि हमका कौनो प्रॉब्लम न होए, उ तोहरे सबके लिए सबसे बड़ी प्रॉब्लम है। तो एक मेहरारू का घर मा कैसे रखा जात है, जब तक ई ढंग ना सीख ला, तब तक मेहरारू ना लावा घर मा। चला छोड़ दा, माफ कइ दा सबका, ई कौनो बात ही ना है। चला घरे चला, कुछ बनाई दा, खाई ले, हम घरे वालन का समझावे के कोशिश करबे। ऐसे उनहू सबका कहि देवा करा, जब एक तरफिया से बोलब शुरू करत है तो उनहू सबका कहि देवा करा कि चला छोड़ द्या, हटाए द्या, गलती होइ गई, इंसाने से होत है। हमरे जीव का मधुमक्खी की तरह लागे ना, जा समझाए दा, मधुमक्खी की तरह ना लगिहैं, तब तो हम आज से काम शुरू करब, नाहीं हम अलगे बनाए के खाए लेब। और ये भूल मा ना रहा कब्बो कुली घर के हम छोड़ के नैहरे भागे वाले के। यहीं रहब, तोहरे सबके छाती पे मूंग दलब। अच्छा, समझाए देब, चला भाई, बहुत परेशान ना करा, चला, छोड़ा ये सब। आप सबका बताई, यही का कहत है प्यार के पंचनामा कि बियाहे के पहिले बड़े बड़े सपना दिखाए के लाए के कुछ दिन बड़ा प्यार सासू माँ, पति देव, ननद रानी सब किही, ओकरे बाद एक एक काम में कमी निकारब शुरू किही, एक एक इशू बनावब शुरू कर दी। आज यह गत यह है कि एक गिलासो अगर हम धई दी थी, सब कहिहैं तू टेढ़ धरे या सोझ ना। अगर हमार बात सही होए तो आप सब लाइक, कमेंट और शेयर कर देइहैं वीडियो का। हमरे तरह बहुत जनी परेशान हैं, सबके बात तो ना करी, सबके किस्मत एक जैसी ना होत। बतइहैं जे जे परेशान होइहैं।